अब जस तू मानो, पता नहीं भगवान के सब रहा खेल। बप्पा। का बहिनी? रहाई दियो तो, अब पानी मार दे, तब हम पीट दिया, तू रहाई दियो। अरे अब सत्यारे बैठा रहन, हम कहन तब पीट दी भाई, बरोबर होइ जाए। अब भाई खाना वाना खाए हो, आराम कइ लेक चाहत रहा। का आराम कइ ली बहिनी, अब हमें बड़ी टेंशन कुल रहत। अब तुहका कवन टेंशन है बप्पा? अरे अब काहे ना तहार बिटिया बैठी ही, लड़का के बराबर ही, तू टेंशन वेंशन ना लियो तनिको भर। वह तो कुल टेंशनवा है बहिनी। वह टेंशनवा है? हाँ। कवन टेंशनवा है तुहका? टेंशनवा हमें ये है हाँ। कि जैसे ऐसे कब तक चली? हाँ? कब तक चली? जब तक रहब, जब तक चली, ना रहब तो ओकरे बाद बतिये खतम है। देखो, हमार कहा मानो अगर बहिनी ना, तो कहूँ देखी तो ठीक ठाक लड़का और शादी बियाह कइ ली। देखो बप्पा, हम शादी बियाह ना कर पाई। और देखो, इतना सब ताना वाना मारत रहा हम्मे कि तोहार गोड़ नाई ठीक है, हमरे घर में आयु वही दिन से ओछिंद कइ दिहु, दुनियादारी में सब बहुत कहे है, ठीक है, हम शादी वादी ना करब। देखो, सबके बात में ना जाओ, सबके बात में ना जाओ बहिनी, ठीक है? हम आज तोका जब तक हमार हाथ गोड़ चलत है भाई, कमाए खवाइत, एक ठो नाती है, वो हाथ के तरे हइये ना, तोहार भाई भौजाई तो बैठा ना है कि तोहार वाली सोचे है कि हाँ चलो हमार बहिनिया होए ना हमार नंदिया होए। देख लियो दिलीपवा, बहिन से बड़ा हरामी है, हमार बात सुनत एक नाई है, कुछ कह दे तो गुर्राए जात है जुड़ते। ई बात तो सही है बप्पा तोहार। हाँ, तो 2-4 साल ऐसे मान लियो, हम 2-4-10 साल जवन जीबे भाई, भगवान के मर्जी, ओकरे बाद में तोहार का होई बहिनी? के रहाई दी बताओ? काहे बप्पा, हम भारू हन, मने लड़का हो तो हिस्सा ना लियत? अरे लड़का होत हिस्सा लियत बहिनी, लेकिन बिटिया हो ना। तो मने बिटिया होई तो कौनो दिक्कत है? हमें रहाई दो, हम शादी ब्याह ना करब बप्पा, हमरे बहुत डर लागत है अब। हमें कौनो दिक्कत ना है बहिनी, हम कमाए खवाए सकी थे तोका, लेकिन जब तक हन, जब तक, ओकरे बाद का करबो? गाँव गढ़ी वाले जैसे हुआँ तोका ताना मारत रहे, वैसे हियाँ मारी है कि भाई बैठी ही अपन घर द्वार छोड़े। का करबो बहिनी? हमरे नाहीं समझ में आवत बप्पा कुछ। समझ वाली बात ना, हम देखी तो कहूँ ठीक ठाक लड़का, कइ लियो शादी ब्याह बहिनी, अपने घरे दुआरे रहो आराम से। एक ठो करन तो ई मेर भवा, फिर दूसर अटका है जीव के। तो काहे तू परेशान होत हो? आखिर हम देखब जहाँ ठीक है ठाक देखब ना, कि ले जाके अपन कोई ऐसे बिटिया बोर आवत। नाही बप्पा, हम शादी ब्याह ना कर पाइब, ठीक है? हुआँ रहन तो उन्हन के लिए भारू रहन, अब तोहरे लिए होइ गयन लागत है। का बताई बहिनी, करो आपन काम, अब समझाए हम शादी वादी ना करब, हमें खातिर लड़का वड़का हियरे ना जाओ कहूँ। हाँ। ठीक है, जाओ बहिनी, और का, तू यस ना मनबो, दूसरे कुछ जुगाड़ लगावे परी। चली थे बहरे, लगाई ससुरार फोन, जब इनके मामा के लड़का कुछ समझइहे तो होइ सकत है समझ में आ जाए इनके। अरे नाही, नाही भैया, ऐसन कौनो बात ना है, ठीक है? दो मर्दे परेशान, अब का बताई दी भैया तोका, ठीक है? कौनो कर्मे ना मानत ही हो। हमहू सोचित है भाई कि हमार बिटिया कहूँ करे खाए आराम से रहे, देख देख हमें बड़ी तकलीफ होत है। हाँ हो, हाँ तो वह बतिया तो हम कहित है, तब्बे तो तोहरे लगे फोन लगाएन भैया। हमार बतिया नाई मानत ही, अब तू जैसे भाई हो तो के जाने तोहार बतिया मान जाए भाई, कौनो मेर जुगाड़ लगौते हो। हमरे मूड़ पे जान ले, वो है एक बिटिया भारू ही भाई, खवावे पियावे के हमें कौनो दिक्कत ना है बाबू, लेकिन जान लो बिटिया हमरे दुआरे बैठी ही तो हमरे मूड़े बोझ लदा। अरे शादी ब्याह ना करब, जैसे वैसे कौनो लड़का मिली भैया, हेरो ढूंढो, ठीक है, भेज देबे। अब ये ठिकाई ना, जब हमहू रहबे और तुहू आइ जाबो ना, तो वो जान जाए कि लागत है बप्पे बलाइन। हम चला आइत है 2-4 दिन का खातिर तोहरे घरे, और तू चलाओ आराम से, हियाँ समझाओ। हम ओका बताइ देबे कि हम जाइत है अलगे, तोहरे यहाँ ना बताइब कि आइत है। हाँ, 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 और तुहू ना बताओ। हाँ, ठीक है, ठीक। हम ओसे बताइ दीत है कि हम जाइत है कामे से, हाँ। ठीक है भैया, कौनो मेर कमवा हमार करवा देते, बहुत बढ़िया रहा भैया। ठीक है, रखित है, हाँ। हाँ, खुश रहो भैया, खुश रहो। चलो, तैयार होइ गए हैं, इनसे हम बताए के और निकल जाए ससुरार है। अरे राम हो। ए दिलीपवा। का है बाबा? उठ तो तैं अपने गोहराव जा तो। कुछ लाए हो बाबा? जे वो छुबो तो मार तमाचा जुड़ता लोट जाबो, ठीक है? ससुर नहीं का जौन काम कहते हो, कनाई बिलगात हो, जे हरदम टोवे लागत। का लेके आन? हमें पता है, लाए हो बुआ करते कुछ हो। मार देब अब्बा तमाचा, ठीक है? कनवा फाट जाई तोहार अब्बा। अरे, इस ना आएगा थे गाँव वाले कि बुआ कहीं तोरे खेतवा तो लिख दी है। नहीं ससुर हो, ये खूब जान पावत, खूब जान पावत है गाँव वालन के। गाँव वाले तोका दिए थे, खवावत है ना। ससुर, भाग, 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 भाग। हम जाए थे बुढ़ऊ सामने गए, तू लिख तो देबे कर, बहुत हरामी हो। चला जा ना, डंडवा मुँह मुहर दे जुड़ते मर जाबो। का हुआ बप्पा? बैठो। तू का लिए चला आयो? काहे नाई? जाओ खेलो बोलो, ठीक है, खोपड़ी ना खराब करो। हम जाए थे, काहे भगावत हो? आओ, काहे भगाई थे? मार देब ना, कनपटवा जुड़ते फाट जाई। का जाने? हम जाए थे खेतवा लिखे जात हो। मार दे। ससुर, तो का खेतवा खूब जान परत है, आय? पिल्ला भरे खाओ। आय? भाग ये ससुर, भाग। जाए तो सामने के कहे डब्बड़ देता, गटिया में जब उठा लगवा ली भाई। चला जाना है डंडवा, अब्बे मार देब ना, अब्बे बेहोश हो जाबो। बड़ा हरामी है। देखो, अप्पा, ई कहाँ सिखत है ई सब बात? गौवन के बहलन के सथवा सिखत है, और कहाँ सिखत है? तो पढ़े लिखे में उनका मन नाहीं लागत है शायद। कही हो चला जा अब स्कूल बोलो। के, और उल्टे टंगवाए भी नहीं, ठीक है? जौन में जान लो, वहाँ बकरवन का नहीं काटत है, खलियावत है, वैसे नहीं कहियो बताए दे मास्टर से उल्टे कटी है। अब इन्हें बोल दियो तो कहत है हमार महतारी बाप नाहीं हिन, यही से बोलत हियो। वही फायदा उठावत है। ये सब नाहीं ज्यादा बोले जाइत है। वो सब छोड़ो बात बहनी। मूड खराब कर दी ससुर। हम जाए थे थोड़ा बहरे, आए? बहरे? हाँ। कहाँ? काम है, 2-4 दिन बाद आइगा। कहाँ बप्पा, तू 2-4 दिन के लिए जात हो, मने हमरे लोग घर अकेले रहबे? अरे भाई, देखो, हर बात में टोका ना आए जात बहनी, ठीक है? हम कहन बताए दिन है, वैसे कहूँ चला जाए तो अब घर भर परेशान रहते बप्पा, तो एक दिन के लिए जाओ बप्पा। थोड़े जरूरी काम है। हाँ। वो काम हमार हो जाई, ओकरे बाद हम लौट आए, ठीक है? ठीक है, कोशिश करो कि जल्दी चला आओ, 2-4 दिन ना लागे। भाई, एक दिन मा काम हो जाए तो हम एक दिन मा लौट आई, कौन दिक्कत है हमें? लेकिन 2-4 दिन हो सकत है लाग जाए, और ओकरे बाद में हाँ, आराम से बनायो खायो सब। जैसे साग सब्जी वाला दिक्कत रही तो भेज दियो का, कह दे जा कि ले आवे। हाँ, ठीक है। ठीक? हाँ, ठीक। हाँ, तो वही खातिर हम तोका बलवाए ना, एका ससुर हरदम खेतवे निगाह में रहत है कि खेतवा लिख दे, खेतवा लिख दे है। अरे, वो पागल है। जाओ, अच्छा, ठीक है, खाना वाना टाइम से खावा करो। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत नहीं है। जाओ। हाँ। अरे राम हो, चली खाना पानी, मने ससुराल में खाना पानी न मिली दादा, ससुराल वाले इतना हमारी इज्जत करत हैं। हियाँ बगिया में का करत ही बहिनी? नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। हम घरे गएन त पता चला घरे कोई हइये ना है, फूफा ना है, कहूँ गए का? हाँ, कहूँ गए हैं। कहत रहन कि यार हम आम बीने और रोटी बनाए रहन। हाँ। तो आज सब्जी उब्जी नाहीं रहा। अच्छा। तो हम कह ले चली चटनी पीस लिया। नहीं, ठीक है, ठीक। और ठीक है हाल चाल? हाँ, बढ़िया है सब। हम कहन कि भाई देखी कहाँ गए, तो एक ठो लड़का से पूछन तो कहीं नहीं लगिया गए, बगियो में गए हैं। हाँ, बगियो में आए ना, चलो घरा पानी वानी पियो। हाँ, चला जाता है घरा। आए ना, हाँ, हम एक ठो काम से बनी ना। का भवा? जैसे कहते रहे हाँ। कि सदिया बियाहवा करबो? भागो भैया, सदिया बियाहवा का हम बताए, हमार करे वरे मना नाई कहत है। अरे देखो, डेराओ ना, हमेशा किस्मत एक्कै मेर ना रहत है। मान लो एक ठो केहू गड़बड़ाए के भाई। अब देखो, शादी के एक्को साल नाई भवा रहा, आदमी मर गए, सब बहुत ताना तूनी मारिस, दुनियादारी हमें कहिस, अब हमार शादी करे मना नाई कहत है। देखो, समाज का ना देखो, ठीक है, वही तो दूसरे का एका चाहते हैं कि अनभल भवा रहा है भाई। अब हम का बताई भैया, ना हमरे समझ में गड़बड़ाई गए, जैसे किस्मत खराब रहा भाई, या गड़बड़ाई गए तो हमेशा वैसे थोड़ी ना होई। सदिया हम ना करब भैया, ये हम आपन जिंदगी काट लेब, मजूरी कई के खाई लेब भैया, लेकिन हम शादी ना करब। देखो, हमार बात ये मानो, कोई के नैहरे से गुजारा ना होत है, ठीक है? दूसर देखो बात भैया, जहाँ करबो वहीं खाए के मिली। जैसे हम हुआँ करी तो खाए के मिले, जैसे हियाँ करब तो खाए के मिले हमें। अपने पेटवा भर कमाई लियब, खाई लियब तो बहुत है। बतिया तोहार सही है। देखो, फूफा बूढ़ पुरनिया होइ गए, ठीक है, भैया तोहरे हइये ना है भाई, और दूसर नंबर एक ठो उनके लड़का है भैया तोहरे। अब कुल जिम्मेदारिया जब फूफा के मुड़वा पर जाई, वका पढ़ावत लिखावत है भाई, आठवीं दसवीं कइमा पढ़त है? अब की नौ में है। तब बताओ, इतना इतना फीस लागत है तो बड़ी दिक्कत होत है। बूढ़ पुरनिया आदमी है, कितना कमाए धमाए ले हैं भाई। कौन मेर सबका जिंदगी कटी? बतिया तो तोहार सही है भैया, लेकिन तो अब का करी, एकदम मन रूठ गया है। मन ना रूठे, हमेशा एक मेर ना होत, ठीक है? अपन खुशी मन से जहाँ मर्जी कहा, अगर तैयार हो तो हम हेरी ढूंढी कउनो लड़का। अबहीं सोचब भैया, यह लागे ना बताइब। चलो घरा पानी वानी पियो। चलो, चलो। चाचा नमस्ते। नमस्ते भैया, और का हाल? ठीक है। कहाँ रहे हो? मैं मैच खेले गए ना। अच्छा, अच्छा। तब जाए थे बहनी ना, याद रखे वो बात, बतायो जस होई जस। तो कहाँ जाते चाचा, रहा ही? जाए थे घरे भैया ना, रहा थोड़े काम ऐसे जरूरी तो चला आए ना। हाँ। अरे रहा ना बाबा, जान पहिया तो बोलिहैं। अरे भाई का बोलिहैं, थोड़ा काम रहा ये ले चला आए ना। हाँ। अब 1 घंटा से बैठा तो हाँ। जय चक्कर आओ तो तय चक्कर आओ, रुकते ही ना है बाबा, बोला था। बताए देहो कि जरूरी काम रहा, उन्हें आए रहा, फिर चला गए। ठीक है, फिर आए कब्बो तो रुकब कब। हाँ। ठीक है भैया, और का, जाओ। हाँ, तो याद रख्यो वो बात, हाँ? हाँ, हाँ, ठीक, हम सोच के बताई बा। ठीक है, अब तू खाली खेलते हो कि पढ़ल लिखत हो? ना, पढ़ी था, कचाए गए पढ़े पढ़े, तो चला गए खेले, का करी? चलो ठीक है, और का, कौनो बात ना है। जब भाई तनी बड़ा होत हो तो ध्यान दियो ना कि घरों के काम काज में हाथ बटाओ। हाँ, हाँ, पढ़ी थे अभी। ठीक है, कौनो बात ना, ठीक है, जाई थे बहनी, हाँ? हाँ, ठीक है। बताओ जस होई जस। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। नमस्ते भैया। नमस्ते। भैला सारे एकदम तार तूर डारिन। का हो खदेरू भाई, का हाल? सब बढ़िया भैया, और ठीक है? बढ़िया, घर द्वार छोड़े हरदम गायब रहत है यार। गायब कहाँ रही थे बाबू, अब 10-15 बीघा खेती है। हाँ, हाँ। अगर घर ही बैठा रहा तो खेती कौन मेर के हुई? सही है, तो ये खूंटा उटा गड़बे रहे हो का? हाँ, इधरिया के खुटवा जौन है सड़वे तूर डारिन ही। हाँ। अब एमन हल्के चला जात हैं, चर लेते हैं, बड़ी नुकसान कइ दिन का बीचवा में यहाँ चरे हैं, देखो। हाँ, चरे तो हैं, तो खाद वाद मारो कि ना? खदिया एक खेवा बुआवा है। हाँ। हाँ, बाकी अब पानी बरस गा है और सोचित है कि खदिया लाए के धई ली। हाँ। अब की कहूँ फिर मिल जाए मौके पे यहाँ पानी, हाँ। बोई दी, ओकरे बाद में यहाँ जिंक मार दी, बस एकदम हरियर हरियर कचूर हुई जाए। ना, ना, सही बात है भाई। ये आलंग बियाड़ो वाला बोए रही, तब ज्यादा काम आई जाए, तो ना कइ पाइबो। नहीं, बकट्ठे आई जाए, तब कहाँ कइ पाइबी? गन्नो वाला कमवा नुपकाए रही। नुपकाए रहा, तब खाली अपन धनवे में यहाँ बाझे के परी। हाँ। हाँ। अरे, कहत रहन कि कुछ सोचे हो? का सोची बाबू? अरे, शादी ब्याह के बारे में, हाँ। नाव ना लियो बाबू, शादी ब्याह के तो नाव ना लियो हमरे सामने। काहे हो, का हो? एक ठो किहन पछताइत है, हाँ। और दूसर करे ना जइहैं खदियरू। अच्छा, एक बात बताओ हमें। हाँ। जैसे हमें वो मैटरवा समझ में ना आया और अब भाई की का भवा यार। अब मैटरवा का बताई बाबू, जैसे कहे मतलब सिंदूर में हमरे नाव के लगावत रही। हाँ। अब बतवात रही दूसरे से। हाँ। और जैसे बतवात रही उन्हें के लेके भाग गई। अब जब भाग गई, हाँ, तो मेहरारून के ऊपर से हमार विश्वास हट गए बाबू। अच्छा। हाँ, हमरे दिल मा जौन है, मेहरारू लिए तनको जगह नाहीं बचा है। अरे यार, हम परदेसवा में रहे ना, हम एका जानी नाहीं पाएन कि भाग गए। भाग गए बाबू, सुनो, भाग गए। जब हम फोनवा किहन घरा ना, हाँ। तब पता चला उनके मेहरारू मर गई। मर नाहीं गई बाबू। भागिन गई। भाग गई, लेकिन मरे वाला तो हम जाता हल्ला कि हरे से कितनी भर नकवा बच जाए, लेकिन नकवा का बची बाबू? अब ई सब बात छिपे वाला हुए? नाहीं, नाहीं भाई। गाँव भरे में हल्ला होइगा। हाँ। अब तू ही पता नाहीं कौन मेर नाहीं जान पायो, का बताई अब। तब भाई जब परदेस रहन कवन मेर हमें पता, हम वह मरे वाला सुन पायन भाई, सबे कहिन कि फलानी दुल्हन मर गई। हम ही हल्ला किहन नाव का तो। अच्छा। हाँ। तो जैसे अब देखो भाग गए, उनके भाई लक्षण नाहीं ठीक रहा यार। अब लक्षण तो नाहीं ठीक रहा। हाँ। वैसे हम कही थे कि कुल मेहररुआ ही मेर होत हुई हो। अरे यार, तोहर दिमाग खराब है। हाँ। अभी एक ठो मान लो खराब निकल गए तो सबका नाहीं कहा जात भाई ऐसे। अच्छा। सब ठीक ठाक होत हैं, ठीक है, जैसे 100 मा दुइ चार के भाई नाहीं कोई कह सकत है, नाहीं तो सब सभ्यतादार होत हैं, घर परिवार के इज्जत अपने समझत है भाई। अच्छा बाबू, जैसे गोल गोल घुमावत हो, आखिर तू कहा का चाहत हो, बतइबो? हम कहा ई चाहित है, हाँ। कि जैसे अगर करे के तैयार हो, हाँ, हाँ। ठीक है, तो हम कहूँ जुगाड़ लगाई भाई। का हो? सदिया? हाँ। नाहीं बाबू, शादी तो हम ना कइ पाई। खदियरू शादी यह जनम मा तो करबे ना करिहैं। मेहरारू जात से हमार भरोसा उठ गए बाबू। और एक बाजी उठ गा, तब दोबारा हम उम्मन कूदे ना जाब। देखो खदेरू भाई, हमार बात मानो ना, जिंदगी अकेल कोई कटत वटत नाहीं है भाई, आगे कोई वंश चले के चाही कि नाहीं चले के चाही? अब उ तो बतिया तहार सही नहीं भाई, अब मान लियो, सुनो हमार बात, 15-20 बीघा तोहरे खेती है। खेती तो हइये है। अब बाई चांस भगवान ना करे कुछ होइ जाए, हाँ, हाँ। का करबो, ई खेती कहाँ कामे आई? अब कहूँ दान कइ दे बाबू, और का करब? अरे यार, दान कइ देबो, ओकरे बाद तोहार वंश खतम। कोई जनिहै कि खदेरू कोई रहे? कोई ना जनिहै। ई तो बात सही है तहार। तो कहा हमार मानो, तैयार हो जाओ, कइ लो शादी ब्याह। देखो भैया, ऐसे जिंदगी कटबो ना, आज अबही अच्छा लागत है, 2, 4, 6 साल बाद जब तनी भर जांगर कम होए लागी ना, तब एहसास होई कि हाँ, कोई करैया हमरे रहत तो भाई करत। वही खरती तो बिहावा किहन ना बाबू, लेकिन अब का बताई, देख लियो। भाई देखो, एक खराब निकर गए, उ भाग गए, नाहीं तोहरे ऊपर ओके मन रहा भाई, तो चली गए। अरे भैया, तालाब में ही एक मछरी तो खराब होत ही, लेकिन पूरे तालाब के मछरी कहिया खराब कइ देत ही। तोहार बात सही है। हाँ। लेकिन जब जौन खराब मछरी रहे, उ जब निकर गए, जब उ निकर गए भाई, तो अब तालाब में मछरी जौन ही जौन शुद्ध ही, एका मानो, ठीक है, भरोसा हाथ जोड़ी थे भैया, अभई समय दियो, तत्काले हम कौनो फैसला लइ ना पाइब। अभई इत्मीनान से हम सोचब विचारब। ठीक। अगर हमरे समझ में आई कि शादी करे के चाही तो शादी करब, और ना समझ में आई तो शादी ना करब बाबू। कहूँ लड़का बच्चा गोद लइ लेबे, और एक नामे गामे आपन खेत बारी लिख देबे, और कहानी हुई जाई खतम, और हमार सेवा सत्कार करी, हमार जिंदगी ऐसे कटी। फिर भाई सबका वही गत है, राम नाम सत है, एक दिन तो जाही क है। वो तो बात सही है। अब ठीक है, सोचो बताओ, जैसे देखो भाई, अब जान पहचान में है ना, ठीक परत है कि ऐसे रहा यार। कई लोग हमसे कहें कि यार खदेरुआ वैसे घूमत है, तो ना हमें तकलीफ भवा भाई, तो हम कहन पूछ ली। ठीक है, ठीक। कहाँ इधरिया जात रहे हो? जात रहे हम, वो देखी यार कि अगर जोतावे लायक होइगा तो खेतवा जोताए दी। देख लो, देख लो बाबू। ठीक है, गाड़ लियो खूंटा उटा और का। अब वही देखे आए ना, अब जाए खूंटा उटा काट लाए, ओकरे बाद में यहाँ गाड़ दी। हे बुआ। का हो भैया? एक बात पूछी? पूछो। जब चाचा आए रहा, हाँ, तो तुमसे कही ना कि सोच के तब बतायो, का वो कहा रहे? का कहत रहे? कुछु नाहीं कहत रहे। कुछु तो कहत रहे, कहा रहे कि सोच के तब बतइबे। कहत रहे कि कहूँ लड़का वड़का देखी, शादी ब्याह कइ लियो। तब तू का कहियो? हम कहन बे, हम शादी वादी ना करब। ई का है? अब ना करब भैया, हियें रहब, हियें करब और खाब। अरे तो कब तक हियाँ रहबो? कब तक रहबे? तब? जब तक जिंदगी रही तब तक रहब, और कब तक रहब? हाय रे दादा, हमरे सबे कहाँ जाबे? हियें रहो। हियाँ कमा के रख गए कि हियाँ रहबो? ए मेर काहे बोलत हो भैया? अरे काल के दाई हमार शादी ब्याह हो जी तो हमार मेहररुआ कहाँ रही? तोहार मेहररुआ कहाँ रही? तब छकाए रहबो। मने हम पूरा घर छकाए ही भैया? अरे तो दुइये कोठरी है, ये कोठरी में यहाँ बनावे खाए रही, ये कोठरी में सर सामान नहीं। हाँ चाचा, ये तो उनसे बात कइ लियो। मने तू बहुत बोले लागे हो भैया, महतारी बाप तोहरे नाय हैं, लेकिन अपने लड़का इतना माने ना तू का, ठीक है, इतना बड़ा कइ दिया ना पाल पोस के, तब तू ई मेर बोलत हो हम्मे। अरे तो कौनो बात ना है, जब शादी ब्याह ना करबो तो का करा जाई? का करा जाई? आज से तू ताना दियत हो हम्मे। ठीक है, हम जाई थे, जब चाचा अइहैं तब बात कइ लियो उनसे। बतिया तो ई सही कहत है। आज कई यही मेर ये बोलत है, इनके मेहरारू लड़की आई जइहैं तो ये तो हमें जिए न दीहैं, हमें भगाई दीहैं घर से। ऐसे नीक है कि हम कहूँ घर बसाई ली और हुआँ नून रोटी खाब तो संतोख है। भैया के लगे फोन लगा के उन्हें बुलाई लीत है, हम बताई दीत है सारी बात। हेलो भैया, कहत रहन कि घरा चला अउते हो। हाँ, काम है थोड़ा सा। कितना देर लागी? 1 घंटा? चलो ठीक है, जल्दी चला आओ। अरे कौनो बात ना है बस, लेकिन तो चला आओ, ऐसे कुछ काम है। हाँ ठीक है, आवत है भैया, सारी बात उनसे बताई देबे। बड़ी देर होन जात है, आधा घंटा होइ गए बैठे, हमें पता नहीं कहाँ घर छोड़ के गायब सब, एक आदमी नहीं देखात। अरे हमार भैया। का होइ गवा? हाँ? बलाए हमें फिर रोवत हो, का भवा, का तो बतइबो बहिनी। बहुत दुख है भैया। अरे का भवा, बढ़िया का तो बतइबो। अपने लड़कन न्याय तो नहीं पाल पोस के बड़ा करन, आज हमें ताना मारत है। के ताना मारत? वो नहीं, दिलीप। का होइ गवा, का कहत? कहत है, तू जाओ अपन शादी ब्याह कइ लियो, हमरे घरे ना रहो। तब तुका जब हम समझाए ना बहिनी कि हाँ, कोई कोई के ना होत है, तब तू का करू रहा कि ना हम ना करबे? नाहीं भैया, तू सही रास्ता दिखाए हुए, हमें हमार कहूँ शादी ब्याह करवाई दियो। हाँ, तो तू चुपाव कर ले, परेशान ना हो कि हमार शादी ब्याह होइ जाई तो हमार मेहरारू लड़के कहाँ रहिहैं, तू कुल छकाए है। तब भाई कोई के नैहर जिंदगी भर के लिए ना आए होत है, ठीक है? एक आदमी तुका समझाए ना। अच्छा चुपाव, तू ओकरे लिए परेशान ना हो, ठीक है? चुपाव, ठीक है? रो ना, हम देखित है कहूँ व्यवस्था करब, ठीक है? देखित है कहूँ लड़का उड़का ठीक ठाक। इतना काम धंधा कुल करित है, लेकिन तनिको ना इज्जत करिस। वकै सबकै कोई गिनती नाई करत है, ठीक है? और तू ओकरे लिए परेशान ना हो, ठीक है? और फूफा कहाँ गए? पता नाई कहाँ गए, उनसे नाई बताए, नाई मरबो करतीन वो कहाँ। नाई तो उनसे कुछ ना बताओ, ठीक है? और हम देखित है कहि दियो भैया, हमार कहूँ शादी बियाह, चाहे हम नमक रोटी खाए के जी लियब, लेकिन तो हम अपने घर ही रहब। हाँ, ठीक है, तू परेशान ना हो, ठीक है? वो चाहे जौन बोली, ओके बोले दियो, भाई लड़का है, ठीक है? लड़का ना है भैया, आज हमें बहुत गहरी बात बोल दिहिस है। तू टेंशन ना लियो, बोल दिहिस तो वो आगे अबहीं चल के देखो का का करत है, अबे वो छोटे ना देखो। ठीक है भैया। हाँ। तुम बैठो, पानी वानी ले आई। पानी वानी न लाओ, ठीक है? हमें जाए के अबहीं बलरामपुर। थोड़ा काम है, अब आन आधा घंटा हमें वैसे बैठे होके कोई रहबे ना किन घरे। ये गए रहन पियजिया उखाड़े, कहन उखाड़ के लाई धई दी। ठीक है, कौनो बात ना है, हम जाइत। ठीक है। और जब देखब लड़का उड़का कहूँ ठीक ठाक तब बताइब। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक। हमेशा उड़ उड़ के गर्दा पर जात है, और सही तो यही मैया कुल बेकार होइ जात है। वाह रे खदेरू भैया, वाह। हटो बाबू, सहित दियो। अरे हाँ, सहित लियो भैया, जब मेहरुए वाला काम करे के तो चाहे जब कह लियो, कौन दिक्कत? मेहररून वाला काम का हो? मने अपने घर के काम करी थे, तब मेहररून वाला कौन काम? हमार बात नाहीं मानत हो भैया, तोहार ई दुख हमसे देखा नाहीं जात, मेहरुन वाला काम करत हो यार, चौका लगावत हो। तब का करी बाबू, बेगर चौका लगाए जानत हो कि हम खाना पानी नाहीं बनाइत है। सही है, नाहीं बनावत हो, तो जौन हम तुसे बतिया कहना पर ध्यान दियो भाई, मेहरारू लड़कियां रही हैं, दुइ कवर बनाए के देहैं, आराम से खाबो, ई तुहका चौका लगावे के परी। बिहावा वाला? हाँ। काव बताई यार? काव ना बताओ, हमार कहाँ फिर यार तू रगरत हो, पहले बतवाए लियो हमसे यार। हाँ, बताओ। बतावे कि यह है कि तैयार हो जाओ, कह लियो, ना चौका लगावे के परी बाबू, ना और कौनो काम मेहरुन वाला करे के परी। छौकत भूजत हो अपने, चाहे जर जाए, चाहे जवन मेर खाए परत होई। अब उन रोजे गड़बड़ाए जात है बाबू, रोटी रोजे जर जात है, लेकिन मजबूरी है, खाए के परत है। मजबूरी ना, यका समझ लो लापरवाही कहत है। लापरवाही का बाबू, मेहरारू जात से हमार जौन है भरोसा एकदम उठ गवा। अब यार गुस्सा लागत है, मना कहा था कुछ उठा के मार देबे, मुड़ा उड़ा फूट जाए तोहार। ई बताओ हमें, काहे गुस्सा लागत है यार? एक ठू खराब निकल गए तो का हमेशा सब खराब रही यार? ई बताओ बाबू। हाँ। तोरे निगाह में यहाँ, हाँ, ऐसन कौनो मेहरारू ही कि जौन नीक होए? बिल्कुल ही, काहे ना? तब नीक ही अगर चाल चलन ठीक है बाबू। हाँ। और तोहरे कहे पे यहाँ, हाँ, कह लेबो। बिल्कुल ऐसन लड़की ही भैया, एकदम जान लो शांत। तोहरे घर में जब आई ना तो दिन ब दिन बढ़ोतरी होई। हाँ। हाँ। तो भाई देख सुन लियो। हम देखे सुने। हाँ। हम देखे सुने, बस खाली अपना देखे को तो बताओ, हम दिखाई दी भाई। और ना ओकरे बाद में यहाँ हमें जाए के परदेस, सुबेरे हमार टिकट है भाई। अब इतना कहा तो भैया समझावत बुझावत हो, अब काहे के समझौते बुझौते हो, अब मित्रता ना होत पुरान। वह चीज। तब दूसर के दूसरे के समझावत है हो। वह चीज है भैया, और हम पीछे काहे परा, यही परा हन कि दो रोटी कोई सहारा हो जाए भाई, बनाए के दे आराम से, तुहू खावी। अब पता चले हमन का कहूँ जाए के है, तू बैठा चौका लगावत हो भाई, तो वो सही लागत है। और जब मेहरारू लड़के रही हैं, वह अपन घर के काम करिहैं, तू बहरे चाहे जौन करो। कहाँ क होए? अरे हुए रिश्तेदारिये में की यार। अच्छा। हाँ। तो ठीक है, बात बतकही करो और का बताई? तुका सही बताई दी तो हमरे फूफा बिटिया हो। अच्छा। ठीक। तब बे तू बात बतावत ना है, गोल गोल घुमाए, अभी ना है कहा तू हमार बात ना है भाई, वहाँ ना हमार कौनो निजी फायदा है और ना कुछ है। बस हम एका सोची थे भाई कि ना तोहार दुख तकलीफ हमें देख जाते और तोहरे निहायत वह बेचारी। उनके का है मामला? उनके भाई आदमी एक्सपायर हो गया रहा, ठीक है, लड़के बच्चे कोई ना है। आदमी एक्सपायर है? हाँ, लड़का बच्चा कोई ना है भाई। अच्छा। हाँ, ठीक है, शादी का एक साल भवा रहा, वह पहल पटौनी गई ना खाली। ठीक है, ओकरे बाद आइन हाँ यहाँ अपने नैहरे में यहाँ रही और उन्हें बेचारू के यहाँ एक्सीडेंट हो गया, एक्सपायर हो गई। अरे चलो, मरब गिरब तो लागे रहा थे बाबू, मने लड़कियां ठीक ठाक ही। लड़कियां ठीक ठाक ही, हम अपने फुफ्फा से बताए दिहन है, ठीक है, कि बातचीत हुई तो हम बताई। अब उन्हें फोन करके हम बताई दे कि तू तैयार हो गयो भाई, मोबाइल नंबर दे दिया। हमार सुबेरे का है टिकट, नहीं तो हम अपना साथे चला चली। अरे तो तोहरे फुफ्फा रही, हम जाब देखे, कौन दिक्कत है? हाँ। जस वही तस हम बताए फोनवा पे हैं बाबू। हाँ, बिल्कुल बताए, फोन से बात हुआ करी। हाँ, फोन से बात क्यों, काहे से ना कि अब पहला बाजी हम वही देखी हैं। हाँ, अब सही। वैसे आ ही गए हैं, लेकिन अब भाई उतना नाय साबका परा। सही है, सही। नाय जान रहे कि रिश्तेदारी लागे वाला है, तो का करे भाई, केहू दखल अंदाजी करे है ना। अब और कौनो चीज के टेंशन ना है, तू तैयार होइ गयो, वहलन से वो बिटियो तैयार है, ठीक है करे। अब फुफ्फा हमरे बूढ़ पुरनिया है भाई, तो उन्हें बड़ी दिक्कत होती। चलो ठीक है भैया। तो चाय पानी बनाई थी, पी लियो। चाय पानी का यार, अब वो है हमें तकलीफ देबो कि तू बनैबो तो हम बैठ के चाय पीबे यार। सुनो। कहिया जात हो, काल जात हो? सुबेरे जाई थे, हमें स्टेशन तक छोड़ दियो। छोड़ दे, छोड़ दे बाबू। ठीक है? ठीक, ठीक। हाँ, बाकी लगा लियो अपन चौका उका। हाँ, वो चौका तो भूल ही नहीं गया। ठीक है, जाई थे, जय राम। जाओ, जय राम, जय राम। चाचा घरे नहाके में बलाइल हो, कहूँ मंदिर दिखाई देतो तो ठिकाई जात। अरे भैया, मंदिर का दिखाई दे यार, घर द्वार हमार हुए, घर द्वार तोहार हुए यार। बहरे मंदिर पे कौनो नवा शादी करे के भैया कि मंदिर पे हम होड़ारा पाली हो? नहीं, बतिया तो तोहार ठीक है। हाँ, अब गाँव गढ़ी की दिक्कत ना लियो, गाँव गढ़ी कोई हमार खर्चा ना चलावे आवत है भैया, हम अपने हिसाब से चलित है। हाँ, तो गुटखा उटखा मंगाई भैया? नाय, बस चाय पानी तक सीमित है काका, गुटखा पानी हम नाय खाई पीत है, अब चाय पानी पियावे बहुत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब गर्मी के दिन ना भाई, ठंडा पियाई दिहो, नमकीन खवायो। कहती रहन भैया। हाँ। कि जैसे भाई देखो, साथे जिंदगी काटे क तुहैं बिटिया क हमरे। वो तो बतिया तोहार सही है। तो बोले बतुआए क हो तो कुछ बोल बतुआ लियो भैया। अरे अब का चाचा, तुहूँ बोले बतुआए। नाहीं, नाहीं, देखो भैया, ऐसन कौनो बात नाहीं है, शर्म वाली बात नाहीं है। बाद में है, ई ना रहा कि भाई बिटियो में कमी रहा, हमें नाहीं बताएन, ऊ कमी रहा, नाहीं बताएन। तुहूँ दो बात जान समझ लियो, बिटियो हमार जान समझ लियो, बलाइत है, हाँ? ए बहिनी, यहाँ आओ तो। का हो? एक काम करो, चली जाओ पिछवारे ना वैसी। और जैसे जिंदगी तोहरे दुई जन का काटे के साथे भाई, तो तू दुई बात इनके बारे में जान लियो, तोहरे बारे में जान लियो, बोल, जाओ। जाओ भैया, बे बिटिया, जाओ बतवा लियो, आए। डराओ ना भैया, जौन पूछे जाचे खुद, जौन पूछे जाच लियो। अरे नाही, डर वाली कौन बात? हाँ, ठीक है, जाओ। का मुड़ी नीचे किहा हो, ऐसे चाय दिहो तब्बो नीचवे किहा रहे हो। ऊपरा देखो। हमरे शर्म लागत है। अरे भाई, शर्म लागत है तब कवन मेर के सब होई? ब्याह शादी करे के है, एक दूसरे के साथे रहे के है, तब शर्माबो तो ऐसे काम चली? होई जाई तब दूसर बात है। धैर्य ताको, बताओ अपने बारे में कुछ। काहे, हमार पप्पा नहीं बताए हैं? तहार पप्पा तो बताए हैं, जौन बतावे के रहा। बस आपन बताओ, पर्सनल कुछ। तो पर्सनल का बताई? हमरे बारे में जानत हो ना? बप्पा बतावत रहिन कि मतलब उन्हों बियाह हुआ भवा रहा। हमार बियाह भवा रहा। हाँ। हमार मेहररुआ हमें छोड़ के भाग गए। काहे, कोनो दिक्कत रहा? दिक्कत कुछ नाई रहा। हाँ। सेनुर तो वो हमरे नाव के भरत रही, लेकिन वो बतवात रही दूसरे से। ठीक, तो हाथ जोड़ी थे देवी जी, ऐसा कुछ होई तो हमरे जिंदगी में यहाँ तू ना आयो। यही पाए हमहू कहा कि बात बात कही कैली भाई, जौन हुए जौन क्लियर। अब तोहरे बप्पा से हम नाय कह पावा ई बात। नाही तो ऐसन कोनो बात नाय है, हम केहू से बातचीत नाय करी थे, ठीक है? हमारा आदमी एक्सपायर हो गया रहा, ठीक? ये तो हमरे बप्पा बताए हुए हैं। बतिया तो हम समझबे की हैं। एक्सीडेंट हो गया रहा उनका। तोहरे घरा वाले ताना तुमका मारत रहे। हाँ। वही खत्ती घर छोड़ दिहो तू। तो वही खत्ती हमार दूसर शादी हमार खुदे नाय करे मन कहत रहा, लेकिन बप्पा बहुत जबरदस्ती करिन, कहिन कइ लो बिटिया, नाय तो भाई हम कमाई धमाई थे तो खवाई। हमहू नाय करा चाहत रहे, लेकिन तोहरे भैया बाबूलाल, हाँ, हाँ। वो ज्यादा फोर्स किहिन ना। असल में हमरे मित्र हुए। अच्छा। तो हम बताएन हुई तुमका कि नाय बताएन? वो से नाय बताएन है, लेकिन तो थोड़े बातचीत करत रहिन कि हमार दोस्त हुए। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम उतना ज्यादा पूछबो नाय करें। चलो ठीक है, लेकिन जब साथ दियत हो तो जिंदगी भर साथ दिहो। अब हाथ थामियो है, तो साथ निभाए तो जिंदगी भर साथ निभायो, ठीक है? हम जिंदगी भर निभाए, अगर हमरे तरफ से कोनो गलती पायो तो फिर हमें कहो। ठीक है। हाँ। मोबाइल वोबाइल चलावत है? अब मोबाइल वो नहीं दिहे रहे। अच्छा, वह मोबाइलिया हुए? वह मोबाइलिया हुए, अब का करी? फोन वोन आवा करत है मामा वामा के यहाँ से। चलो ठीक है। हाँ, अरे जब रहे लागे तोहरे लगे तो तू ही लिहे रहो हमेशा, हमें कोनो दिक्कत ना है। कौनो बात ना है, आओ चलो। आइ गयो भैया? हाँ चाचा, आइ गए। तो होइ गई बातचीत? बातचीत होइगा। तो ठीक है, कौनो दिक्कत ना है। तो पंडित वंडित के हम अपने बलवाई कि तू अपना बातचीत करके बतइबो? अरे नाहीं चाचा, अब इतना जल्दी कहाँ होइ पाई भाई? काहे, कवन दिक्कत है भैया? अब जैसे संवर सूत करे के परी, चीज जेवर बनवावे के परी। दो मर्दे, चीज जेवर के कवन बात है भैया? वका तो लइ जाओ अपने घरे पहिनावा के हो यार। देखो भैया, हम अपने घरा से भेज देब, जैसे शादी ब्याह तो करे के ना है। ठीक है, गौने के राहे भेजे के है। सही है, सही। तो भाई अपने घरे लइ जाओ, तोहार अमानत होइ जाए, चाहे तू पहिनायो ओढ़ायो और चाहे भाई वैसे घूमी। सही कहा तो। हाँ, तो हमें दिक्कत ना है, हम कहो काल ही भेज दी। तो पंडित से बात कही कैली। हाँ। थोड़े जानब सही है ना, अगर जान ना, अरे वो तो बतिया ठीक है, लेकिन थोड़े अपने पंडित से जान समझ ली। ठीक है, अगर वह कल्हिये कहत है तो कल्हिये भेज दियो। ठीक है, कौनो दिक्कत ना है भैया। जब तुमका ना इतराज है, हाँ, तब हमरे घरा जइहैं तो हमरे जवन अटी जुरी, जवन पहिराई ओढ़ाई। सही है भैया, सही है। ठीक? हाँ। अच्छा, चलिए तो चाचा। ठीक है, ठीक। नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। चलो दादा, कम से कम एक भार तो मोरे से टरा। जाई अपने घरे करे खाई आराम से भाई, हमरो टेंशन खतम होइ जाई। कुल खर ऐसे काट दियो, हम बेन बेन बहाई दी ताकि नीक का बिया हुए, खरवर ना हुए। ई गलत बात है भाई। अब देखो तो भाई आई हो नवा नवा आए। तो का भवा नवा नवा आए, मने अब हमार घर दुआर हुए तो हम ना देखब तब के देखी? अब गाँव गढ़ी के आदमी देखिहैं तो कहिहैं मेहररुआ काहे दसो दिन नाई भवा खेते में यहाँ भिड़ाए है खदेरुआ। अरे कहाई दो गउँवा वालेन का, ठीक है, खाए के ना रही तो दीहे नाई। और एक बात बताई दी। हाँ। तू घामे घामे काम करो, हम घर में बैठ के आराम करी, ई ना होइ पाई हमसे। बहुत बढ़िया सोच है, तू तो हमार दिल जीत लियो एकदम दिल। जहाँ तू रहबो वहीं हम रहब, चाहे जौन होए। नहीं तब ठीक है, अच्छी बात है, हम एका खोदित है। हाँ। एका उठाए उठाए तू फेंको, ओकरे बाद में हम मेड़ बांध दी। हाँ, हाँ, खोदो। वा देखो केहू फोन आवत बा। हाँ। फोन तो उठाई आवत है। लियो। हेलो। या छोड़ो। हाँ वकील साहब नमस्कार। हाँ, हाँ। का भाई? 5 बिगहवा वाला जौन मुकदमा चल रहा, जीत गए? हाँ। अरे वाह वकील साहब, तू तो बहुत बड़ा खुशखबरी दे दियो। ठीक है वकील साहब, हम मिले थे तो आपका मिठाई खवाएब जरूर। मिठाई काहे ना खवाएब भाई? हाँ, हाँ। का भवा बाबू? का भवा? काहे इतना खुश होइ गयो? 5 बीघा खेते के मुकदमा चलत रहा हमरे। अच्छा। हाँ। तब? और भाई, आज इन मुकदमा फाइनल होइके हम जीत गएन। जीत गयो? तहार गोड़ी बाबू बहुत नीक है, तुम्हरे लक्ष्मी साबित भई बाबू, बहुत नीक है। अब जस तू मानो, पता नहीं भगवान के सब रहा खेल। भगवान का खेल की अब साक्षात लक्ष्मी हमरे घर मा एकदम भेज दीन। एक काम करो। हाँ। एका कुल फरुआ कुदार उठाओ, चलो घरे, पहले लइके आई मिठाई, और जे विरोधी लोग रहे अपने गाँव में यहाँ, हाँ, हाँ। उनके मुँह मीठा कराई दी। हाँ, चलो, बिल्कुल, और जे फर्जी में यहाँ मुकदमा लिखाए रहे, हाँ, हाँ। हाँ, जोते बोए नाई देत रहे खेतवा, उन्हें तो सबसे पहले खवाई। चलो, मिठाई लेके आओ तुम। और जानत हो, जे जे विरोधी रहा, उन्हें छियाना खवाओ। उन्हें छियाना? तब? जवन तू कहि दियो। हाँ, खवाओ, कोनो दिक्कत ना है। तू का ले चलब साथे। चलो। बड़े हरामी रहे सारे, आज 5 साल से मुकदमा चलत है। हाँ, लेकिन अब देख लो, जैसे तहार गोड़ परा, तुरंत मुकदमा फट से जीत गए। अरे बाबू, ये तो तोहार बड़प्पन हुआ। तू भागशाली हो, भागशाली हो। हमरे घरे जान लो कि लक्ष्मी एकदम साक्षात आई गई हो। चलो।